तुरंते आने। अच्छा, ऐ कहो, तोहार दुलावा तोहे मानत ही नाई? अले भौजी जिन पूछा, हमार दुलावा हमके बहुत मानत है। ऐ कहो चमेली, तोहार ससुई नंदिया कैसे बाहिन? तोहे मानत ही नाई? अले ललता भौजी, जिन पूछा हो, हमार नंदिया बहुत नगद बा, बहुत नगद, हमके बहुत मानत है। और हमार बुढ़िया जवन बा बुजरी, उ बहुत धगलाई बा, बहुत खराब बा। हाँ? ऐ कहो, तोहार जेठनिया, जेठौतवा, देवरा मानत ही नाई? अले भौजी, हमार जेठौतवा और हमार छोटा देवलवा बहुत नीक बान, बहुत नीक। खाली वह जेठनिया बहुत हरामी, बहुत हरामी। ऐ कहो चमेली, जब तोहार बिदैया होइ गई यहाँ से गड़िया में बैठ के गऊ, तब का भवा? अले भौजी, तब यहाँ से हम गए ना, गड़िया में बैठ के लोवत लोवत, त रस्तवा में ना हमार आदमिया गलिया लुकवाए देहेस। तब धीरे से पूछत है, कहो, पानी ओनी पीबू? हाँ, त पीऊ कि नाई? त हम बोले, हाँ, दंगा लाना तो दंगा दलाई, हमरे लग जाए तो कहाँ दाब? का लग जाए? अले भौजी, उहे एक नंबर हो, एक नंबर। अच्छा, त फिर का भा? अले भौजी, जब अपने दुलावा धलवा पहुँचे गलिया थे, त कुल मनइये मेहरारुए तुतुल, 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 कुतुतुआ या थे आँख लाई लाई ताकत रहन। हाँ? हाँ, फिर का भवा? तब एतले बाद एथे मेहरारू थूप लइके आ, लोटा, और एथे मेहरारू मूथर और दलिया, हम देखते मान दिलाई गए। तब एतले बाद उही में एथे गोल त मेहरारू रही, उहे आई है, लोटवा ले ले, थुपवा ले ले, मुथलवा ले ले है, और हमें दुनौ जने कहत है, "इधलिया आवा दागवा, अमुड़िया नितवा कैले।" तब त बहिनी, हमार तू लोआ लोआ ऊपर से नीचे कुल थरा होई गवा। हम थोते अब त हम मार खाए। हाँ, त फिर? अरे बहिनी, त हम था ना लाई दवान, त हम दो ठो उठाए के बोल दिया, थोता थो मुड़िया नितवा तली और मुथलवा से मार दे कपड़वा फाड़ देवा। हाँ? हाँ, तब ओकरे बाद का भवा? तब दोन दोलती मेहररुआ रही, वो कहा, "नाही बहिनी, मालत नाही है, मालत नाही है, पलथन तलत है, पलथन।" हाँ, त फिर एकरे बाद का भवा? अले भौजी, तब वो दोलती मेहररुआ, वो मुथलवा, मुथलवा हमरे दोनों जने त दोल, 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 दोल ताला ओल घुमाए थे, त हम बोले, "देथू बहिनू मालू दिन।" हाँ, त फिर ओकरे बाद का भवा? तब एतले बाद तुल मेहररुआ दावत हन, थूप ला बहू हाली, मुथल ला बहू हाली, लोटा ला बहू हाली। फिर? फिर ना, त हम उनसे थत्ते बोल दिया, हम ते लोटा मुथल ना ताहे, हमले भूत लगाओ, हम ते थाना ताहे। फिर का भवा? तब एतले बाद ना, तुल हमले गोलवा लदवा दौला लखे लगिन। बोलिन, "ही दौलवा में गोलवा लखा।" त हम कहे, "नहीं, हम दौलवा में गोलवा ना लखब, हमार थलिया फाड़ जाए तब।" अले भौजी, तब एतले बाद हमके कुल मिली मेहररुए लइके गइन धले में, और उही ताउल भर के लखन लोटा। बोलिन, "अपने ही दोलवा से माला।" त हम अपने ही दोलवा से माल लिया बहिनी, हम ओते, हमार गोलवा मुलुक गवा। हाँ? आई हो, तब एकरे बाद का भवा? तब एकरे बाद भौजी कुल मिला लई दाई के हमके एथे धले में बैठाए देहिन। हाँ, जब घरे में बैठ गयो तब का भवा? फिर कुल मेहररुए जवन रहिन गौवा का, बोलिन, "हे दुलहिन अम्मा, दुलहिन मुँह देखावा हो।" तब? तब जवन हमार ठाठू अम्मा रहिन ना, हमार मुँह धीरे खोल के देख लीन, और लेखे तानी कलधन हिन कलधन। फिर का भवा? फिर अखे मेहरारू आए, हमार मुँह देखे, अखे थोने के मांगटीका देत और 500 रुपया। त हम सोची, "हाँ, हमार मुँह तना नीत बा का, जौन थो हमके पैसा देत हन।" हाँ, तब का भवा? तब हमार जौन अम्मा रहिन ना, वो बोलिन, "ए दुलहिन, जब मुँह देखावे लगा गली ना, त अथिया मुँह लेवा करा।" त हम बोले, "ए अम्मा, जब अथिया मुँह लेब, त कैसे देखब ते का देता?" त फिर का भवा? तब एकले बाद ना हम आपन घुघुटवा उठाई दिया और कुल मेहररुअन के टुकुल, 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 टुकुल ताके लगे, तो कुल मेहररुए हमके खूब ढेर के पैसा दे दीन। हाँ? तब फिर ना अपने अम्मा थे बोले, "तो अम्मा, हमार मुँहा ढेर नगद बा का, जवन कुल मेहररुए हमके ढेर के पैसा देत हैं?" हाँ, तो तोहार अम्मा का कहिन? तब बोलिन कि, "हाँ, बड़ा सुंदर बा, बड़ा नीक बा।" हाँ, तब का भवा? तब फिर ना अपने अम्मा से कहे, "हे अम्मा, कुल मेहररुए हमार मुँहा देखत हैं, पैसा देत हैं, ऐसन कल तू दातू दुतार मेहरारू और बोला लिया तू दउआ के, तब पैसा देतिन तो 2-4 लाख हो जाते।" अच्छा, तो का कहिन तोहार अम्मा? तब हमार अम्मा कहिन, "तो दुलहिन, तू पागल उगल हो का?" हाँ, तो ओकरे बाद का भवा? तब उतले बाद ना, जवन हमार नंदिया रही, एक भगोना दही लियाए, 1 किलो चीनी लियाए, कहे त भौजी ला खाई ले। अच्छा, तो खाओ कि नहीं? अरे बहिनी, हमले बड़ा जोर से भूत लगा रहा, हम खूब खाई लिया, खाई के खूब ढकल दिया। अरे बाप रे, कुल खाई गयो, तब ओकरे बाद का भवा? तब ओकरे बाद ना, हमार नंदिया दो पलात पूरी और एक तोप खीर लेके आए, वो खूब खाई ले गए एकदम। हाँ? ऐ को हो चमेली, अतना कुल कौने पेटे में पचाऊ? अले भौजी, कहाँ पता हो, तब से ओकरे बाद में हमार पेटवा गुन्न, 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 और मुड़वा टन्न, टन्न करे लगा। हाँ? हाँ, तो फिर का भवा? अले तो का भवा, ना हमथे उठ जाता, ना बैठ जाता, खाली पेटवा ही पकल पकल हम लोई। रे बाप रे बाप, तो का करे इतना ढेर के खाई लू? अले का बताई भौजी, हमले बड़ा दोल भूत लगा रहा और पाए हम कुल खा ले दे। तब ओकरे बाद का भवा? तब ओकरे बाद बहिनी हमार पेटवा दोल से धुलधुल, धुलधुल, धुलधुल करे लगा और हमले लग गवा। अरे का लग गवा? अरे भौजी उहई हो, तुल्ला लग गा, तुल्ला। हाँ? तब का भवा? तब का कली बहिनी, तब अपने उहे नंदिया बुलाए हैं, तब कहे हैं कि हे हमें कतौ लिया के चला हो। हाँ, तो फिर? तब हमार नंदिया बोले, "हे भौजी, इधर कतौ तो नाय ठिकान बा है, चला खेताली ओली लई चली।" अच्छा, तब गओ कि नहीं? अरे बहिनी, हम थलई नाय हो पावत रहे, तो दाब कैसे अतना दूर? तो हम कहे ना कि हम अतना दूर पैदल ना जाए पाओ, हमके सब तने खटिया पे उठाए के लइके चला। अरे जा रे तोरे मेहरारू की, ओकरे बाद का भवा? ओकरे बाद बहिनी ताल थे मेहरारू आइन, हमें थतिया पे लोटाइ दे, लइके गइन खेताली ओर। तब इतले बाद ना भौजी हम खेते में जब पहुँच गए, तो लगा हमार पेट धलाई। तो फिर का भवा? तब इतले बाद भौजी एक बित्था ले खेतवा लथल फत होई गवा। जब तई लिए तो तुल मेहरारुआ कहिन का हो, होई गवा, लिया ते तली? तब हम बोले हाँ, होई गवा, लिया तला। हाँ? इतले बाद धले आए थोए, तब वो पेटवा नाई ठिकात रहा, धुन धुन गुल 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 करत रहा। ए जा चमेली बहिनी, तोहरो लीला गजबै बा। अले भौजी, अबे ओतना नाई, फिर हमले दुबारा लद देवा, फिर मेहरारुए हमें उठाए के लइ गए, फिर एक बित्था ले खेत लथल फत होई गवा, तब दाई कतो हमके आराम मिला। अरे जा हो चमेली बहिनी, दुइ बिस्सा ले खेत खराब कर दू। अरे हाँ भौजी, हम झूठ नाई बोलत है, थई बोलत है। फिर एकले बाद ना लतिया में हम तब अपने कमलवा में बैठी रहे, त हमार दुलावा आए, धीरे धीरे हमार धोतवा उठाए थे। तब इतले बाद बहिनी हमले बड़ा दोल दायत बना रहा और दो ऐसे पाद दिया। हाँ, त का भवा? तोहार दुलावा भाग गा बाहरे? नहीं, वो बाले ना भागन। ऐसा नो पतवा सूंघते मन नो भियोत हो गए, भियोत। हाँ? आई हो दादा, पहली बार ऐसन सुनत है। तब इतले बाद ना भौजी, दभिनैया थूत के उतले, कहन तो तवन सेंट लगाए लहू, थूकते मन हमरे अंगहाई लग गई। हाँ? तब का कहू? तब का कहे भौजी, तुहे हम उनसे कहे, "यू दूसर सेंट ला, तुहे बतावे लायक नाई बा।"